छत पे सोया था बहनोई, मैं तने समझ के सो गई, मुझको राणा जी माफ करना। अम्मा, पगलाइ गई हऊ का? का गावत हऊ? अरे तो गाना ना गाई का? मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। हाँ अम्मा, चुप रहा अबे। अबे टिकुली उकुली नाई लगाओ, हमसे ज्यादा देर तक तू करत हऊ। अरे दुल्हनिया चलत ही ना, अब नैहरे चलत ही तो सजे में तो थोड़ा टाइम लागे। जौने ओन्हन कहा हमार बुआ तो एकदम कंटाप देखात आटै। हाँ। अउ तोका के कहे से करिए काबर पहिन ले? अम्मा, निक लागत है। घंटा निक लागता। सुहागिन हऊ, करिए काबर पहिन ले हऊ है। अउ सुन पतोहिया, खूब मजे के गहना गुरिया पहिने, जौने हमार भौजी देखतई मान जर जाए कि हमार ननदिया केतना पहिने आए बा अपने पतोहिया के गहना गुरिया, एकदम तोपे बा। जो हरवा पहिन ले। हाँ, बात बहुत कुल पहिने के, अब डगरे में जाबू, केहू छोड़ ओड़ ले तब? समझदार है पतोहिया, त हाथ पतोह केकर है। हाँ। रोली जौनपुरिया क न, हाँ। त समझदार ही रहबे, मैचिंग मैचिंग ले हईन। तब का अम्मा? अब हमार देखा नाई मैच करता। करत अम्मा, उज्जर और उज्जर तोरे धोतिया में बा। अच्छा, ये देख ठीक लागत है, आईलाइनरवा लगाई लेई। आईलाइनरवा लगाए थाऊ ना, अब किसका लगाउबू? अरे जौने नैहरे के हमरे यार ओर मिले, भले बुढ़ाई गे होइहीं, सब धोती घूमत होइहीं, लेकिन देख के कहैं कि हाँ, अबे तक वैसे ही बा, जैसे जवानी में सूट पहिन के दुपट्टा लहरावत की टहरत रही। हाँ। कि नाई दुलहिन? उहाँ को बौखाल मारा जाए ने। भौकाल होत है। हाँ, कह देवा जाई हम सबे पैसा गोरुआ के नाई खात हैं। इतना नाई भौकाल मारे के बा। कह दू ना, हम सबे रोज आइटम पाइटम खाई थे, पाव भाजी, मिसल पाव, और ओकरे बाद पनीर। पनीर पे हम सबे सोई थे। इतना नाई भौकाल मारे के बा, पनीर पे सोई थे। बाप बा तहार गरीब एतना, एक्कौ रुपया दहेज नाई दे, सैया एक भौकाल रेले हऊ हमरे कमाई पे। हे अम्मा, उहाँ चल के ना खड़ी हिंदी बोला जाए। हाँ, हमरे नाई अउतई दुलहिनिया। अरे अम्मा, तोहरे आवत, तू झूठ बोलत हऊ। आवत है, लेकिन कमई आवत है। इंग्लिश बहुत मस्त बोलित है। बोला। इंग्लिश। ई का? भतार कार्डवा लिहू? भतार कार्डवा? भतार कार्ड लेहे चला आपन। जानू, जैसे मान लो वही हमरे भौजी के प्रॉपर्टी ओपर्टी कतौ असा फंसा रहे, वकीली से बतियाब त तोहरे नाम कराई देब। आधार कार्ड, भतार कार्ड नाई। उहे आधार कार्ड। हाँ। तब जैसे अगर कौनो प्रॉपर्टी अड़की उड़की होए, एहर ओहर कोने अतरे परा होए, त तोहरे नाम कराई देबई। अगर अपने नाम कराउब ना, भैयन भौजैयन के तकलीफ होए। हाँ, तू मर जाबू त के ले? अबहीं मर जाबई? नाही अम्मा, अबे जीबू। अबे तोहरे लड़कियन के बियाह कई लेब, उन्हन के लड़किया खेलाई लेब, तब मरब। चला, लेट होता, नहीं तब वहाँ गाड़ी छूट जाए। ठीक बा, चला जल्दी से। पैसा वैसा लेहउ, कैसे झुलावत हऊ पर्स? अम्मा, पैसा बा ने, सोना चानी बा अम्मा। अउ के कहे रहा तोका इतना बड़ा के काने में के पहिन ले, कतौ बझ जाबे त कनवौ छिनाई जाए। नाही अम्मा, वजन नाई बे, अच्छा लागत ने। हाँ, अनियारे में खड़ी होइ जाबू, देखाबे न करबू, करिए काबर पहिने हऊ है। पहिने त है गहबराई, बढ़िया लागत आटे, चल। हाँ। हाँ, लंबी लंबी फेंका जाए ने। हाँ। कुकुर कुकुर दौड़ावे चालू कई देस हमका। अरे अम्मा, तोहई तू जिया हो, इतने डरपोक हऊ। लुई हा, लुई लगे लगे। अम्मा, हम पिछवा आवता। नहीं, दे। अच्छा, हम ले चलत। तोहई लेबू न त और का हम लेब। चला, पकड़ा कायदे से रे, छोड़ देब। चला। चल दुल्हनिया, अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से। झउआ भल्ला साड़ी लाद देहे हैं, हमारे एक्कौ साड़ी नाई बा, दुए तीन ठे बा है, ये पूछी राछी लेथिन मोटका। का दुल्हन, कैसे रुक गऊ? अम्मा, है लई ले बस्तवा। बस्तवा? हाँ। हम काहे लई ले, रच के दूरी आऊ तब से थकी गऊ। और तू इतना धीरे धीरे काहे का था, उहे हम लादे हई हम। हाँ, त का भा, बुढ़ापा है ना। हाँ, ओवरलोड त तोहर देहिया बा हई है। ढेर बोलत है, तई ऐसे जाए कहूँ जिन कुछ लई लागू, हमार बेइज्जती हो जाए। एका ऐसे घेरात घेरात ले चला, मुड़े पे लाद दू तब से। हाँ, घेरावत घेरावत लई चला। तोरे सहूर तो बा नाई। आजकल के दुनिया भरे के फैशन, पर्स टांगे हइन, हाथ न हिलई, एक्कई हाथे तोर न्यावा उ हई। चला। चला, तू नहीं टांगे हऊ का? तू कमी रखे हऊ? हमहीं से लड़बे रे, हमरे पतोह होई के? नहीं, हम उनसे सबसे लड़ाई। हाँ, चल, आ। हाँ, तू तो ऐसे ही हबे करू। चला दुलहिन, बढ़ी चला जल्दी जल्दी। हे अम्मा, कुछ खियाऊ तू ना, समोसा वमोसा, चाट ओट, मंचूरियन। आग लग ग तोहरे। अबहीं एक झउआ घरे चापू हो गाड़ी ले, तब से फिर आग लग गवा। बिसलहरी के पानी ले ले, पियत पियत चली। बिसहिने के पानी पीबे? बिसलहरी के। अच्छा, बिसलहरी के? हाँ। आ, बिसलरी होत है, तै त हमहू ज्यादा अनपढ़ गंवार है, पतोह पाए है पागल गेगल। हाँ, पागल है तू, बहुत सारे खाऊ। कहत है दुलहिनिया ना, यहीं से पेटवा खाली कइके चल, हम खुदे निरमा खाए के पेटवा धोए है। जब चलब अपने नैहरे ना, भौजैया आइटम पाइटम बनाए होए, तब खूब खाब। अम्मा, पता न मिले कि नाई। काहे ना मिले? वैसे फोन ओन नाई करे है, अचानक चलत ही त कौनो भरोसा नाई मिले कि ना मिले। हाँ। लेकिन बनवाउब ना, इतना रोब झाड़ देबै ना, एक दइया टनटनाब सब कूद कूद बनवाई लगी ही। हाँ अम्मा, तोहार तुम्हें चलत है। हमार वही दबदबा बा। चला आवा चली जे। अम्मा हो सोने क हार। हाँ, त तबई नोन्हन कही, कहि देब हमार पतोहिया बनवाए बा। तई त हमें लुआठा तक नाई चटाए का भाव, लेकिन झूठे कहि देब तई बनवाए है ना। हाँ, तोरा थोड़ा बोल बाला होइ जाए। कनवा में के, हाँ, कहि कनवा में के ओई देहे हइन। त कैसे कहि देबै? अच्छा, उनकर काहे के लिए तू कहीं भिखारिन हन का? तई हमें बोली बोली में बहुत ताना मार देत है दुलहिनिया। करे पार्लर गई रहे का? तब का ना मेकअप करवाए है। तबई सजी है रे, मस्त लागत है। ए दुलहिनिया, 2 मिनट पर्सिया बदल लेते ना। हाँ, नहीं। तोर वाला ढेर महंगा लागता। अच्छा रुक, शीशा देखी, कायदे से देखाता ही कि तई हमार रिकॉर्ड तोड़बे। अरे वाह, लागत ही फलाने के हम मेहरारू हई। नहीं। अम्मा, हमहू देखब। दतवई देखात पियर पियर। आ, जुल्फी फहरावत हिन मामी। भतार कार्डवा कहे रहे धरे, धरे? अरे अम्मा, तू कहा करा आधार कार्ड, भतार कार्ड नाई के सामने कह देबो, मनई मोह बाइले। हाँ, अरे बाप रे, बहुत पसीना चुअत अम्मा तोहरे। अरे अब हाँ हाइपर हो जाबे और चुए। आओ चल, लेट होता। तब का नहीं, पकड़ पकड़ करत हऊ। आओ। चला। आज सबेरवा से कउआ बड़े रे बोलत, का जानी का चिल्लाता, केहू आए का मेहमान। हे दुलहिन। हाँ, अम्मा। अरे, आज सबेरे से कउआ बोलत, त फोन लगा के पूछतू, तोहर भाई बाप अवइया हन का? हमरे घरे से के आवत, सब परदेस रहत हन, का करे यहीं? अच्छा, परदेस हैं? हे अम्मा, ना आवे तबई भले बा। काहे? ना मीठा बा, ना कुछ बा, ना पानी दाना बा, काउ बा? हाँ, सहियौ कहत हऊ दुलहिन, आ जइहें अगर त पनियौ का पियाऊ। हाँ। कुछ बटबौ नाई किहे अपने घरे। ठीके कहत हऊ। बिट्टी, आज कैसन तू ड्रेस नाई पहिनू और ई पहिन लू साड़ी? अम्मा, सुखान नाई रहा। रोज सूट पहिनत रहू, हम पतोहू बिटिया कुछ मनबे न करी, कही तू सूट पहिना करा, ई का हुआ साड़ी पहिन लू? सुखान नाई रहा सूटवा ना, आज साड़ी पहिन ले है। भले करू, उससे सड़िया में ठीके लागत हो। रोज मैक्सी पहिन लेबू, नहीं तो ड्रेस पहिन लेबू, केथौ ला नाई लगता। जड़ात हो तो सूटर उटर पहिन ले हो तू, का पता हो? नाही अम्मा। जा पहिन ला, जड़ात हो इतना साल ओढ़ ले, जा। हे अम्मा, का बने? का बताई दुलहिन, कुछ तो बा नाई। हाँ। एक काम कर, चावल बा रचिक काली के? हाँ बा। रचिक नाई दे भाई एक मुट्ठी, वो चटनी पीस देहु खाई जाए। हम नहीं तो इन तबाई खा लेवा जाए। ठीक बा अम्मा। जा। हमार पतोह बेचारी ऐसन बाटे, चाहे गरीब रहा चाहे अमीर, कुछ भी नून भात मिल जात है, खाए को हर हो जात है। दूसरे के पतोह होतिन त नगनाचन करतिन, ओरहन देवौतिन, नैहरे में जाए के हल्ला करतिन कि हमरे घरे ये बनत है। हमार पतोह चाहे चटनी भात, चाहे जब नहीं एक टमाटर पाई जाए, पीस के खाए को हर कइ देत है। ए दुलहिन। का भा अम्मा? आई मोबाइलिया दा। का करबू? अरे अपने भतीजवा के फोन लगाई। गोड़ पिराला का तोहार? गोड़ न पिराई लागे, इतना बढ़िया हमार भतीज बाटइ। अब हाँ फोन लगउबइ, बुआ बुआ कहि के दौड़ो आए, हमें आना ही बिद्या। अच्छा। लगाई के देता नी। हाँ। लाख लगाए रहत हू। अब कैसन चुम्मा चुम्मी वाला फोटो मेहरी भतार के लगाए रहत जात हू? तोहार का जातू नहीं? जाता? तोहार का जाता? आजकल जुग जमाना जराई ले आए बा। बेस तो बतावता। दे, देखी। रुका, फिर से लगाई काट के। हमें देबे? अच्छा ला, तोहई दीवानी भई रहत हू। हाँ, बिजी तो बतावता। ई दहिजरा के नाती फोन ही नाहीं उठावत आटई। नखुनिया के चोक दे जौने फूट जाए। हेले ले, हेले ले, भतार गाड़ी ले, अपन मोबाइल ले गाड़ी में नाव। अरे, अम्मा लगा ले, हम ना लेबई। देखू ना, अपने नैहरे से यहाँ दाइये बड़की मोबाइल मांगे त कहू। हाँ, चला मांग लू। टैब मांग लेबई, टैबलेट दइहीं हमरे नैहरे वाले, समझू? तब ऐसे फोन लगाई, वीडियो कॉलिंग दिन रात अपने भाई भौजाई, भतीजे सबसे बतियाब। चला। भतारे के नाई क्या हूँ? उनसे तो बतियाबे करबे वीडियो कॉलिंग रात रात की। चल, कही देर समय उनकर याद आई गवा। चल तई तब ही भौजी से लगवउबे, कह दे तनी उनका लगावा। बतावा, गाड़ी चलाई त शीशा गंदा लागत है, और हमें लागत है कि हमार मुँह ही गंदा बाटे, कुछ देखावे नाई करत। पोंछ पाँछ दे। करे दहिजरा के नाती, फोन करत रहे त कहाँ बिजी रहे? पालक हुए। हाँ, खुश रहे, खुश रहे, कहाँ बिजी रहे भगवती के लूटे? वो घर में चार्ज लगाए है। हाँ, फोन करत रहे, कावा लियाई चला, समाजगंज उतरी रहे, नी बहुरू फोन ना उठाएन। अब हम मेहरी घुमावे खोए, तब मेहरी के बैठाई लही पीछे, और ब्रेक मरही धाई धाई, मेहर सटाई जाऊ ने। वही बताए ना, कहीं आवत रहे। बताए ना, तो ऐसे एक मैसेज करी, फोन करी, तब आई का? तोहार सब घर दुआर होई गवा बा का? अबे तो हमारा ही घर दुआर है ने। अम्मा, अबे चुप रहा। ठीक बा फुआ, कुल गंगमन देशवा वाले का कहीं चिल्लाता है? हाँ, का चिल्लाता है भाई, तो धीरे धीरे बोलता है। अरे सोची। चिल्लाए लागे तो वहाँ बताऊब। कुल सोची ही बयान नेवासा ले आई है। देखो बोलती बंद होई गई कर सके के। खड़ी हिंदी भुलाई गई का? चुप। अच्छा, ई बतावा, फोन करे काहे तू उठाया नाई? ए या फुआ, गाड़ी वाड़ी पूछत रहे भाई, फोनवा लग बजारे जवैया रहे, त मिस कॉलवा देखे त तुरंतई तोहे लगाई थे। नाही, कौनो लड़का से बिजी रहे ना तू, उही से बतिया थे कारे दतहिया से। आजकल त नेटवर्क नाई रहे, तबो व्यस्त बतावत है। हाँ, भुला गयन, नंगई घूमत रहन बुआ का आगे, गाँड़ धोवत रहिन बुआ इनकर। हे बुआ, एक दइये मम्मी बतावत रही कि हम तोरे मुँहे फक दे रहे। अरे मोरी माई, अम्मा? आज तक नदिया गाड़ा भुलान नाई। के कहत रहा? मम्मी बतावत रही। भौजी ने आग लगाई देत है। ई कहत रहे। चल, चल फुआ, घर में बैठ, पानी वानी पियो। ए, तोर भौजी बाटे? हाँ। चला तब सेवा पानी चौचक होए। हाँ। बना होए पूड़ी सूड़ी ने। भात बनाव, चटनी। नहीं रे, ऐसे ना, चटनी न बना होई, ना जनता ही। हमरे नैहरे वाले बड़वार हन, पक्का पूड़ी, पनीर, ए फुआ। आइटम, बिरयानी कुल बना होए। चलता ही हम तनी आवत ही बाजारे से। डेराता है का, तो टायर ना पंचर होई जाए नदिया गाड़े। जब देखा बैठ जब तब डेराए। 90-90 किलो खोबे ऐसा मत। चल रे चल, ई नदिया गाड़े 1 कुंटल का है। ऐसे ही बोलत है। ज्यादा दिन न लागे, 1 कुंटल पार होई जब उठ बैठ न पाइबू। हाँ, तब तो। अपने माई के देख, अपने माई के नाई देखत है, हाथी भाई बा, बुढ़ाई जाइल पैदा करे से, लाज नाई लाग। अच्छा जो। और बेटवा पतोहू खोई, और उनकरे होई, भुलाई गया का? का जरूरत रहा तोरे माई के सतर? अब हाँ, उनसी कहती हाँ, ना। तो उनसी कहू ना, हमसी का कहत है तई? हाँ, तोरे लाज लागे चाहे नेकुआ दल ले चाहे तो हाँ, का? हम ही पैदा करत ही नेकुआ दल ले। चलो मम्मी जी। तोरे त गाड़ी हरदी लग जाए त नगद बा। जाए कोई अपने और सुन, तोर बियाह हमहिन करउबई। हम देखे। देखे है? यह देखा, देखे पतोहिया? हाँ। आजकल के लड़किया बहि गया है। ए फुआ, तोरी के नइया चश्मा लगावत है। आन्हर है का रे उ हऊ? हमें तो एकदम तोरी के नइया देखात हुआ हऊ। हमरी की नाई थोरो पतोह लियावे देबै, जौने यही घरे में शासन खाली हमार चलाई। अरे मोट टाटवा। का होए भैंस? गाय की नइया चाहे, एकदम गाय रहे, गाय। तै तू तो भैंस है पड़िया हऊ। चुपई रहू, तोहार बोलब जरूरी बाटे। फुआ? हकी देबू इही में। ए फुआ। का? तै भैंस है? नदिया गाड़े तोर माई भैंस होई जाए। तैं कहत है भैंस न लिया। हाँ, अबे तोहार फूफा दीवाना हन, यह साल 50 साल के सालगिरह मनउबे, आया नेवता देत ही अब से। फरवरी में आ। ते इहीं से जाबे फुआ घरे का बहाए? अबे क्या करे जाबे का? आ लौट जाई क्या? तब चल घर में पनिया पीऊ, यहीं का बकवास करते, साइकिलिया मार पंचर हो जाए स्कूटिया। नदी के गाड़ू नहीं तेन कर स्कूटी पंचर हो जाए। ए बेटउआ जात की है, हमें दे देते। जा वही माई से मांगा। नाहीं बेटउआ, तई कहबे दइ दे, इहे दइ देते त हमरे सब्जी उब्जी आने के कुछ नाहीं रहतइ, होइ जातइ। तई चलाइ लेबे? चलाए कैसे ना लेबै, दे बैठ के घुमा। अरे नाहीं, नाहीं, रहे दे, अब हम बाद में चलाए, हमें बजारे जाए के लेट होता है। उही के पटाए है, जवन लेड़ बीनत रही बचपन में हम कंडा। अरे जाते फुआ तई एकदम यहीं बवाल करे है, हट। जो समोसा वमोसा लिया बजारे से। चला, चला। अरे पतोहिया, घरा दुअरवा मजे के बदलि गे रे। हम रहे तेनहन एकदम उबड़े खबड़े में रहत रहेन, जैसे ही हम गए वैसे ही एनहन का मुसीबत टलि गए, अमीर होइ गएन कुल। हाँ अम्मा, तू रहू इहाँ चनचनात रहू ना, केहू के हिम्मत नाहीं परत रहा है। तो हाँ, गजब बोलत हू, मजाक मजाक में अम्मा के धज्जी उड़ाइ देत हू। भतार कटवा ले है। तू तो बोलबे जिन करा करा, ओकर नाम जिन लेवा करा। प्रॉपर्टी देब तोरे नाम से तैते और दूसर के होतइ, मोह बाई खुश होइ जातइ प्रॉपर्टी बिना। खुश होइ जातइ। अरे, कि बाटू हो, भौजी? मर गइन का? ऐसे नाहीं बोल जातइ। अरे बाप रे बाप, दीदी तू आइ गयू का? डेराइ गयू का? नाहीं, डेराइ नाहीं गए, हमके फोन उन नाहीं किहू, अचानक कैसे? अचानक कैसे? मतलब अपने घरे दुआरे आवे बिना तोहई सबे फोन करी? हाँ। कहतू लेटर भेज देइत। एक तपुआ तपुआ आओ, पतोहियो के लिया आओ। अब हम चली जाई क्या? जाई? नाही, काहे चली जाबे? यही लागे देख ले तो हम के आई पछर के बैठ। देखे जब से आए रहो। हे भौजी, एका लियाए आए, घर दुआर देखे ना आए रही। हाँ, भले करू लियाए आओ, देख अब जैसे 50-60 साल बाद अगर हम मर गए, त यही आए जाए ना। 50-60 साल? और का ना, 100-150 साल त जीबे करब हम। हाँ। अबई एकवा कुंभ ना आबई। आय? हाँ। पानी आनी आए? पानी पीबू का? पियास लाग बा? अच्छा रुका, जात है दुल्हनिया से कहब कुछ होए त लेत आए। ए जइहीं तब आए, इनकर पतोह ना लइके चली आवत आटई है। हमार एक पतोह बा केतना छरफर। ई त रुई फाहा है, छुई देत एका गिर जात है। हाँ, तोहार इतना लोड में गिर न जाबे। कहत रहो छेना बर्फी आए, चाउमीन आए, मंचूरियन आए, का आई गया खाई लू? अरे त आए ना भाई, आई जाए का? और सुन, कौनो चीजिया आए ना, भका भक जिन खाए पतोहिया, ऐसे धीरे धीरे खाए जैसे हम सब रजवाड़े के घरे हई। मानत हई हम सबे कभो कौनो चीजिया आँखी नाई देखे हई, लेकिन एस जनाए जैसे तोका बताए रहे ना, हम सब पनीर सोइत है। हाँ, अम्मा सही कहत हौ। हाँ। हे दुल्हनिया, हे, उ कुल छोड़, आव हियाँ जल्दी से। का भा अम्मा? अरे, जनतू ना, सबेरे से चिरई बोलत रहा कौआ, कंटनिया आई गई बे। कौन कंटनिया? अरे, तोहार बुआ, फुफुआ सास हईन, हमार ननद। बुआ आई हैं? हाँ, और उनके संगे कायदे से रहू। अच्छा भवा संजोग, आज हमारी इज्जत बच गई, आज साड़ी पहने रहू। अगर सूट पहने होतू ना, तो तोहार मुड़वा के बरवा बिन लेती। हाँ, अम्मा, आज हमार अच्छा दिन रहा, बच गई। हाँ, साफई बची है वो। और जा उन्हें पानी उनी दे, कुछ बा कि नाहीं? गुड़ उड़ बा? गुड़ बा। तो जा दे दे, गुड़ पानी लेके आओ और गोड़ धई दहू। और कहलू पाए लागी। ठीक बा अम्मा। नाहीं, पुरनिया है ना, वही झोटवा ऊपर ही हमरे सामानवा है। हमार जवन अगत करे रही ना रहे तो। चला, द पानी वानी का लखत हो। अरे पतोहू, ई का करे जात हो? बुआ के पानी दे जात रहे। अरे ते एक गिलास लेके जात हो। फूफा आई हन का? फूफा ना आई हैं, उनकर पतोहू आई बे। जवन कंटाइन बा, उनहू से ज्यादा। अब हाँ लइ जाता हूँ, एक गिलास कह के पिए, कहीं हम पिए हमार पतोह, वहीं लइ जाए, कैसे तोहरा मुँह पे डाले। ठीक बा अम्मा, जाते दू गिलास लइ लेब। हाँ, दुइ गिलास लइ ले। जानत हू, बाहर खा लहिन एकदम, उनकर पतोहिए त और कंटाइन बा। और गोड़ धइलु हू, कह दू कि बुआ पा लागी, जानू? ठीक बा अम्मा। और दुल्हनिया से नमस्ते कइलु हू, छोट हऊ। हाँ, जा। सहूर नाई भवा। पानी ले जात हन एक गिलास, और गुड़ऊ ले लू ज्यादा। देखत हऊ, अबे तक आइन नाई। अरे दीदी, आवत ही। गिर परी का, हमार पतोहिया ले लेहेस, थरियवै छोड़ लेहेस। उ अपने हाथे लेके आए, कहत, "बुआ पानी पियाउब हम।" तू रहे द अम्मा, बहुत गुनी बा हमार पतोह जानू। हाँ। देखू, तोहू कुछ सीखे, तू तो पावा हमसे गोड़ दबवाई ले। तब का ना? तब का ना। ले आवा दुल्हन। बुआ पा लागी। ले दीदी। अरे बाप्पा रे बाप्पा, आजकल के पतोहुन की निहुराई के जिन कहा, निहुर जाई छोड़ फाट जाए ना। इनकरे माई का आग लाग रही, आँखिन नाई देखे हन गुड़। पिए दुलहिन, पिए तू। पिए दुलहिन पिए, गोड़ नाई धरत हइन है। ल पिए, आजकल नए जमाना क पतोह हइन, जानत हऊ। रहे दे, हम ना पिए पानी दाना तोहार, समझू कि नाई? देखो, ऐसे ही कलाकार हइन। ये जौनी दिन से रहीन घरे में ना, मड़ई पतरा रहा, जौनी दिन से चली गईन ना, बियाह कइ दिहे, इनकर गोड़ी चली गई यहाँ से, तो हमार बंगला बन गई। इनकर नक्षत्र इतना खराब बा। का कहू, का कहू तू? कुछ नहीं बुआ, कहत है पनिया ना ठीक रहा का, डाल दू। पनिया का ठीक रहा, 10 जनी ललचत हऊ, हेका खियावा कुकुर भई बा। इ त जाना कबहू कुछ आँखिन नाई देखे बा। हमरी जान दिन रात एका अनीर पनीर, पाव भाजी, ओड़ा पाव, चाउमीन, बर्गर, ई कुल न खियाई तब का हाल होई? हे अम्मा, हम तो जुठार के पनिया दे देत रहे, वो पी लेत रहे, आज कैसन फेंक दो? हतियउ बताई देबू का, ऐसे हुचुली देबई। इही के नाते एका नाई लियावत रहे लालची औरत। इ त हमार नैहरे में का इज्जत खराब कई दे। का इज्जत खराब कइ देस दीदी? उ तो पानी पियता, ओकरे पियास लाग रही, लागत डगरे में पानी उनी नाहीं पिया ओकर। हाँ, तोहर पतोह गोड़ नाई धई पाए साई के बुआ का। आजकल नए जमाना के फैशन में के हइन, जानत हऊ। हाँ, ऐसा फैशन आग लाग गई। पकड़ा। आई एक बाल्टी पानी लेहे आवत, दई देहे का नादे लगी जाई। और पियासी भई बा। नाही, बस। जा घर में पी ले, ज्यादा पियास लाग होते। आग लाग बा, तोहर करतब ऐसे ही रहे ना, आजइ का आजइ लौट चलब, जौन टिकई आई यही। अम्मा हो, चल अम्मा। बढ़िया रात बुआ। जो इनकरे बेडरूम में कब्जा कइ ले, जो। कैसन? जो दुलहिनिया बेडरूम में सो, और का? जो पाए को चोराए पचराए लेहे, जो जल्दी से। चला हे दीदी, चला, का लागत हिन हमार? जाओ नहीं लागई, का लगही हमरे पतोहिया का? छोटका लागत हिन। जा। हाँ दीदी, चला। तू देखइन के भांटा है, सौ पातर छीतर, लेकिन बड़ी अहू 30 साल के। तब का दीदी दीदी करे हइन है? बैगिये तहार माई ले जइही। आउ बैग लइ जो। तो बैगिये रहा दीदी, ऐसे जाए लगबू बहर में चली जाऊ। ले लइ जो। अम्मा, कई दिन रहबू? एक महीना? हाँ। अच्छा। अरे मोरे बप्पा रे, एक महीना आई हन टिके, तब तो हम बिचाई जाबई। इनकर गदलय कुल घेरे हैं, देखात नाई यहिन छोटकी भौजी हमार। कहो, अपने छोटकी भौजी कोरी नाई गऊ, आज बर्थडे रहा, पूछे से ना क्या? जब बर्थडे बर्थडे बा, नेवता हकारी पाउब तब कि कुकुर की नाई वैसे ही पहुँच जाबई। ओकरे हिये त जाबई छोड़ देहे, उ त कहई हमरे हिये आई के ननद हमार अलगौझी कराई दिहिन। त सहिए त कहे होए। का कहू? मतलब जौन भा होए, सहिए कहत होए। हाँ, तू तो ओकरी ओर से बोलबई करबू। और ओकरे बाद छोटकी के खूब पूछा तू, हमरे छोटकी बहिनी के, और हमरी के दइया तोहार से एक फाटी जात है। कवन कमी बा हमरे में का तोहरे लगे कुछ मांगई जाचई आइत है का? नाही दीदी, ऐसन नाही, हम बराबर ही पूछी थे, जाने थे। उन्हें कब दूध दो न दे देता है। नाही, जब देखी तो तब छोटकी बहिनी ढेर कदर होता है, हमार कौनो यही घरे कदर ही नहीं ने। जैसे उनकर कदर होत है, वैसे तोहार कदर होत है। कुल छोड़ा, देखा छोटकी भौजाई के, इतना हम खुश रहे और दुइये ननद बाइन हमारी की दइया। अब देखा इही का आए है, ओकर लड़किया कब का देखेन है, जाए के तो बताएन होइही कि मम्मी रे, मम्मी रे, बड़की बुआ आई हइन। हाँ, तो हमार के नाई सब ना हो जाई ना, इतना क्यों तोहार सहे सुने? हम थोड़ो है कि सह लेबै, ओकरे लगे जाबू बोले त जैठ बोलबू तैठ दोहराए। हाँ, अगर नगद होतिन भौजाई त हमका बोलौतिन न कि दीदी आ जा, बैठे। अरे केक सेक त हम खाबै नाई करती, अंडा बंडा नावा रहत, लेकिन बैठी त हम, बल्कि बैठी त उनकरे घरा जरारा ही करती। अरे जाए दे तू दीदी, उन्हन कटबो करे त तुम्हें पूछबै करी। हाँ। हम त है ही न पूछे बिना। हाँ, तू त हबै। तब का? जब बनवावा पनीर सनीर जवन होई कुल पाव भाजी साजी बनवाई न तू, पतोहिए तोहर बनवा त बड़ा नीक लागत है। जात है बनवाउब, जवन होए तवन बनाए, उहे खाए लू। हाँ। अब जवन ओकरे आवत होए, उहे बनाए ना। हाँ। पाव भाजी ना आवत होए। खूब बनवा दे हईन। हाँ, तब जा। पाव भाजी खाई। चली का रान परोसे पोल लेई इन्हन का, कि इन्हन कैसन बाइन, बतइही तउ न सब। एक त हमार पतोहिए छुछमाछर भई रहत है, गई कजनी कहाँ से नारियल लइके आई फोरई लाग। दुलहिनिया, ई त कुकुर भई रहत है, कौनो चीजिया आँखिन नाई देखे बाटई जना। हे अम्मा, हे नारियल पाए, फोरी। फोरी हमरे कपरवा फोरबू का? भतार की काटऊ नहीं त। तोहरी की नाई कंटाइन पतोह पाई के हमार जीवन एकदम भ्रष्ट होई गया। वह एक गाय यस कितनी सुंदर पतोह लियाई बाटे हमार बाबूजी। एक तू अहू, मोए भरे मोटई बा फुला हुआ, इतना बड़ा काने में एक लटकाई ले हैं जैसे गोजर। नगिनियन की नाई मोह बई ही धाय धाय। हे अम्मा, छील ना, ओकरे बाद खाए के रहे हम। दतवा निकर तू, लड़ाई फोड़ी देई। मोह बाबू ऐसे थुथुर देब अब, हाँ। नहीं अम्मा, हम जात हई छोलब एका चक्कू चक्कू। हाँ, कौनो चीज पाइन नाई, लूला लाला, लूला लाला करइ लागिन। हाँ, तू खियाए हऊ का कबहूँ? अब पक्का लगा भी हमें। नहीं, नहीं, इज्जत ये तो पे रहो, तई रम जाता ही रची रान परोसी से पोल सोल लेने। हाँ, जाबू मांगे ने। मांगे ना जाब, पूछब का हाल चाल बा जमीनिया बदे। हाँ, हम जाते एका फोरे, तू जा चाहे जहाँ जो पूछी एक्कौ बिस्सा कोने अतरे होई त वकील त चुटकी में पकड़ब, फेंकब पैसा तमाशा देखब। चली देखी कोने अतरे बा एक्कौ बिस्सा। ए बड़की माई, पा लागी। खुश रहा बिटिया, आई गऊ। हाँ बड़की माई। कहिया आऊ है? अबे आजे ही आए है। हाँ। पतोहियो लिया आई है, देख लिहू। अच्छा, भले किहू लियाए आऊ बिटिया। हे बड़की माई, हाँ? यही नाते आए है हाँ? कि पूछे बिना हमरे घरा का का हाल चाल बा? अरे बिटिया, तोहरे घरा का? अरे तोहार माई लागई, भौजी लागई, मैक्सी पहिर के टहरत अही। उहै पतोहनौ के पहिराए के टहरावत अही। हाँ। तब का, तोहरे घरे के बिटिया बहुत खराब बा समय। अरे बाप रे, तौने पे हम त आए देखे दुनो जनी धोती पहिने रही। अरे आज तोहे सुने होइहें कि आवत अहिन, पहिराए दिहिन, अपुआ पहिर ले। नाही बड़की माई, हाँ? हम बिना बताए आए, फोन ओन नाई करे रहे। अच्छा। हाँ, तब? पहिराए दिहिन बिटिया, वह मैक्सी पहिर के अपुआ टहरी है, पतोहुआ टहरा। आग लाग बाबा, हाँ, नहीं से एक बोली थ ना, हाँ। बड़की जनावत अहिन है। हे बड़की माई, का? आज हमरे छोटकी भौजी कोरी बर्थडे आ, हमका पुछबै नाई किहिन कि बोलाई देई। बताओ, हमहू तो उनकर ननद अही। अरे तब का, ननद हऊ, बोलावे चाहे, नेवता देवे चाहे। अरे बिटिया, तोहू तनी लम्बे हऊ, हम पड़ोसी है, हमें नाई बोलौतिन, तोहे हाँ, और का। अरे मनई कहत ह कि सात दुश्मने के मनई गिरे परे बोलावत है, शायद अपने ओकर नाई पूछतीन। नाही, अपने का पूछिहे, खाली उहै आपन, आपन। हे बड़की माई हो, हाँ? कहत ही यहाँ दइया चकबंदिया में कौ बिस्सा खेत ओत निकला रहा। ओही तलवा में बिटिया सुना है 8 बिस्सा निकरा बा। आहा, बड़की माई, अब जात कि तोका धोती पहिने आइ के जाब। हाँ, वही निकरा बा, 8 बिस्सा सुनत है। चला, अब 8 बिस्सा निकरा बा त हमहू लेब ना। अरे, तू तो पादब तो बिटियो के हिस्सा लागत हाँ, तब का बड़की माई, हाँ। काहे ना लेबै हम? तब का लेहू की? हाँ, अउ माँ पतोहिए आए बाऊ देख जाऊ। चला आवत है, वहाँ देख जा। हाँ, तोहे बिना ना लूगा लिया यही। दू चार दिन अब रहबू ना। एक आध महीना रहब। तब का, हाँ। तब हम रोज संझा सवेरे आउब। ए बड़की माई, केहू से हल्ला जिन करे, हम वकील उकील पकड़े हई, हाँ। अब लिखवाउब, बैनामा कराउब। ठीक बा, हम ना कहब केहू। ठीक बा, चल बड़की माई, चलत हई तै आए। हाँ, चला। हाँ, बाकी कहानी ते बड़ी लंबी बा। बड़ी लंबी। बोलब त संझा होइ जाए। हाँ। चल बड़की माई, पा लागी, हाँ। खुश रह गोड़ धरत ही, तोन्हन का आशीर्वाद से बढ़िया पतोह बाई, संझा सबेरे देथिन दुई हाथ। हाँ, भले करत है। हाँ, हाँ, लात मुक्का घूसा कुल पाइत, का करी? इहे जुगई जमाना चलता। समय खराब बा, का करबू? हाँ, बड़की माई जैसे तई मार खात रहे, हाँ। हम हंसत रहे कि बड़की माई मार खाई गई, लुई लुई नान के रहे, हाँ। जनतई है। लेकिन आज उहई कुल मिला हमरे ऊपर हंसतिन, खो काकी मार खाई गई। हाँ। हाँ, बड़ी हरहट पतोह बाइन। अब बताओ, अब का करबू? एक बेला खाना मिल जात, उहई सुतारे बाटइ। भगवान के मनाइत है। कुंभ में गई रहे, हम त कहे मर गई होई तब। 25 लाख रुपया योगी देत रहन खाता में, जे मर जात रहा। हाँ, देत रहा। चली गई होती त नसीब बन गए होत, बंगला बन गए होतई। हाँ, तब का? हाँ, बनू गए होत, हमार उही स्वर्ग पाई जाइत। हाँ, तब का गंगा जी मुहे अपन रहते। हाँ, चल, लेकिन अब जियब 150 साल। अरे, अबे कई दिना का हऊ? उहई तौ ने। हमरे सबके आगे पैदा भऊ, तब से अब वहाँ चली जाबू। हाँ, तोर बेटउआ बा? बा तब। चला, नगद बा तब जाबो न, सास की झार लेबई। चल तई बड़की माई। चला। हाँ। अरे मोरे माई रे, अरे यहाँ आई गई है, हमार धड़कन बढ़त, इते हमार गांड फाटता। लेकिन अगर ऐसे कहब ना, त हमका प्रॉपर्टिया कैसे मिले यहीं के? हे भगवान, वैसे कूदब थोरउ, मिले चाहे भवानी के भक्करे में जाए, जीव थोरउ देबै, जियत रहब बहुत जमीन आए, लेकिन डेरवाउब त के जान मिलिन जाए। ए भौजी, भौजी रे, अगर हम आठो बिस्सहवा खेत न देबे ताले में क, त हम ऐसे कूद जाब, कूद जाई। अरे भगवान हो भगवान, उतर जावा दीदी, उतर जावा। जमीन देबू तबै उतरब। हम जमीन फमीन ना देबै, उतर जावा, मर जाबू, हाथ गोड़ टूट जाए। ए भगवान हो। का अम्मा? होवा देखा, अड्डा पे गई है मरा, वा देख तू काहे न? केथा बदे चढ़ी है? जमीन लइही, खेत तोहार आधा, हम खेत ओतना देबै। हे अम्मा, दाई नावा, अब वो गोड़ हाथ टूट जाए। टूट जाए चाहे मर जाए, उनके पतोह के बोलावा, उतार के लेके जाए, हम ना देबै। जब तक हमका प्रॉपर्टी ना देबू, तब तक ना उतरबै, जान लिहू। और ना देबू त ऐसे कूद जाब, हाँ, बताइ देत ही। हे दुलहिन, हियाँ आवा। ए भाई महारानी, उतरि आउ तू, हाथ गोड़ जोड़त हई। हवा देखा, तोहर अम्मा चढ़ी हईन, मर जइहीं, जा। मरइ दे तू ना, पूड़ी बुनिया खाए मजा आए। ऐसे कैसे कहत है रे? इहीं हमरे घरे मरे के बा का, जाई उहीं अपने घरे मरई, तोहरे घरे मरई? हे, ई त और भतरा गाड़ी आइ के कहत मर जाई, मर जाई। नाहीं चाहत कि हमें प्रॉपर्टी मिल जाई। एनही भतार गाड़ो बिना मरत ही, का पुना बिना मर जात जना लेहे जाबई। ऐ चार बिस्सा मिल जाए, बोवई जोतई खोई जाए। ई करिया काबर पहिन के ना नसुड़ कई दे। उतर जाओ तू, पगला था, उहा लाला छाऊ। नाही, नाही, हम ना आउब। कूद जाई, बतावा, कूद जाई। फाटता। अरे राम रे, लड़ाई आपस में नहीं सके। लालची हइन बहुत। अब इनका जमीन दे अपने घरे के, हमरे बेटिया पतोह नाहीं हइन। दई दे तुन, का भे? हाँ, तू तो चाहता ही हो लिखाई ले हमारा अम्मा, हम पाई। हे अम्मा, उनकर पतोहियो ऐसे बा, देखा। तू बहुत कम हौ का? हे ममिया सास, उनके गाड़ी में इतना दम नाई बा हई है, बस वो देखावटी करत हन, लालची बहुत हन, सोचत हन हमरे नाम होइ जाए कुल। चुप रह तू, तू सोचत हौ हमरे घर में फांसी लगाए ले कुल, अब जस हमरे सबके ऊपर आवई। उनके दम नाई बा, इतना कूद जाइए उतने ऊपर से, दुई तल्ला पर से। हाँ, फंसाउबू हमें का? ई मरही त हमरे फांसी लागे, पुलिस दरोगा हमें पकड़ के ले जाही। उतर जावा दीदी, देबे, आवा। हाँ, ठीक बा, आवत ही, आवत ही। वैसे का हम मर जाइत का? ये खड़े खड़े गोड़ कांपे लाग छिनार हमार। आइ गए, देबू पक्का ना? उतर जावा, उतर जावा, देबे। हे अम्मा, सही कहत हो, अपने घरे दुआरे मरे, हियाँ नाय। तब का जाए दे, ले ले, वैसे भी बिटिया के हिस्सा रहत है। हाँ। एक खेते ले ही, अब वहाँ जीव दे दे ही, चल भाई फांसी पे लटक जब हम सब है। चला, जाए दे, देबे, उतरत आइन, चला। आवा मामी। अरे भला, हमें तो उतर के तब ना हमें। आइ गए। हे अम्मा, तार फाटत रहा ना, चढ़ी रहू। तो ये कुल बोलू, फाटत रहा, फाटत रहा, बाई की है, कुदती थोड़ा तो तोहे भी दम मारे लागे। अच्छा। भतार गाड़ो। चला भले उतर जाओ, नहीं तो हमही सबे जिंदगी भर लेके भोगित ही। हाँ, सोचत होबू, मर जाए ननदिया हमार त भूत परेत बन की नचाए सबके। हाँ, अम्मा सही कहत हऊ। और इतना सोच भौजी, जब जियतबे भूत भई है त मर जाए चार भूते के बराबर होइ जाई। अरे तब तो और पिचासिन होइ जाबू। चल देई खा, अब रहा देबई, एक खेतवई लेबू ना। हाँ, चला अब निकारा, आवत ही परोसा। जिंदगी भर के चुरैल मुरैल बनाए ही बिंदी खाबू हमें रात दिन। हाँ बुआ, राती का हमका डरवाउबू। तोहई त खाई ले जब जीतई। जा परोसा। ठीक बा, आवा खाना निकाल। काऊ बनाए हऊ? बोले जा, पाव भाजी बना बा, आवा खाई ले। गटर गटर ले ले आए। अब तो ढेर उड़त है। तोका लियाई का आवे, मतलब, तोहई कहई चाहे कि दई दे, दई दे, त हरकत हू कि जिंदा उन्ना मरही, भतार गाड़ा। तोहइन भी दे मरत ही, कपुना भी ना। हाँ, हमें कुल दई के जाबू का? नाही लइके जाबई। चला। तू तो जैसे फरार होइ जाबू, उड़त हऊ है। अब तई जात है कतौ नाचे क्या रे? सट्टा ले है? नाही अम्मा। चल। आवा। घोड़ी है।